हाय रे हमारे लाल, केतना रोए डारत हैं, यहाँ केउ देखाबो नाहीं करत बहिनी। देखत हनी खरहरे खटिया पे से पहुड़ाई दिहे हैं नाहीं का। आय भगवान रे। ये हमार लाल, तू रोए डारत है? ये हमार बच्चा, कौन आए तुमका लियात है? हाय रे मोरी मैया रे, आ तुम हम लइ ली, हम अपने बेटा का लइ ली। अरे रे बाबू, आओ, आओ माँ बाबू, भुखान हमार बेटवा, हमार सुंदर बेटवा भुखान, लाल हमारे भुखान है। अरे मोरी मैया रे मैया, ई मोटकी कहाँ में लड़के वाले पहुँची गे दादा? हमार बेटवा, हमार बेटवा करत है। हे मोटका, हे, हे, तुमसे का कहन रहा है? का कहन रहा तुमसे जौन हमारे लड़के वाले के पहुँची गई तुम फिर? अरे दादा रे दादा, अबहीं ले तो यार रहबे नहीं भैया बहिनी, कहाँ से आई परी, फाटी परी, अब का करी हमारी मैया रे मैया। का भा मोटकी घौलरिया, बझनिया, का भई? तुमका सुनात नहीं का? तुमसे कुछ कही त हम मोटका ना? ए मोटकी, कुछ कही त हमारे लड़का दूर हट, हट दूर जल्दी से। हे, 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 नहीं कि कुछ करत नहीं रहन बहिनी। रोआवत रहत ऐसे बोलकारत रहन खाली बस। हम छूबो नहीं भएन है ओका लड़िकवा का, जौन है, रोआवत रह बहिनी, को देखान नहीं त हम कहला हमन बोलकार देई। हे मोटकना, ज्यादा बहुत तुम बोलकारा हमारे लड़िकवा का ना आवा करा, ठीक है? आ एक बात बताई दी, हमार लड़िका आए, रोआवे, चाहे हंसे, चाहे गावे, चाहे नाचे, चाहे कूदे, चाहे जौन करे, तुमका उससे का मतलब है? काहे का आयो तुम हमारे लड़िका लगे? बताई दियो, काहे का आयो बझनिया? काहे का आयो हमारे लड़िका लगे? ई बताई दियो हमका। हे नइकी टइकी, ये हरिया न सुनि लिया, ज्यादा न बोली हमरे बड़कई जिज्जी का, नहीं जान जे मुँह मा जबनिया है 6 इंची का ना, पकड़ के खच्च से खींच लिया, बताए देता है। हे नहीं तो अतनी देर से हमहू सुन रहे लड़िकवा रोए रहा है, तो हम देखेन बड़कई जिज्जी जा रही, कहन चला कौनो बात नहीं, जात है अपन चुपवाए दिया है। इनका देख लिया, बड़ी ये लड़िका वाली भई बाटी, बड़ी महतारी बनी हमें, बताए देता है, सीधे साधे से रहे को तो रहा नहीं, पकड़ जबान तो खींच लिया, अब बताए देता है। या त नहीं उ है ना, त मोटका से कहि दिया, अपने बड़की जिज्जी से कहि दिया, हमरे लड़िका के किनारे देखाए ना परा करे, ठीक है? उ रोआवे चाहे गावे चाहे जौन करे, त ओकरे लगे देखाए ना परा करे, बताए दीत है। बझनिया अपने जेठनिया से कहि दे, ठीक? जौन ये बाझनी अपने लड़िका पैदा होते खाई लिहिन है, बझनिया, इसे कहि दिया जौन बझनिया उसे कि जौन हमरे लड़िका किनारे आवा ना करे। तुम्हार कुछ ज्यादा होत है, आ कहिया जे हमरे रिस लागी, त पकड़ के तुम्हार झोंट, आ गन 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 नचाए के बहाए दिया, बताए दीत है। यह जाने रहे हो नाही त कुछ ज्यादा नहीं करतू हो तुम, हैं? बड़े जने चला गए हैं नौकरी पर का, त तुम्हार कुछ समय ज्यादा होत है। देखी तो है दुइ चार दिन से हम, हाँ नाही त, आ हमरे मुँह तो तुम लागे ना। आ एक बात और कान खोल के सुन लियो, हमरे बड़कई जिज्जी का आज के बाद से बाझिन वाझिन त कहियो न बताए दीत है। भगवान उन्हों के कोखे में लड़िका दिहे रहे, अब पैदा करे रहे, ठीक है? हाँ, त यतने मकमक लागत है, त कहि दे अपने बड़कई जिज्जी से कि हमरे लड़िका से दूरी रहे बस। हमका कुछ इनका बोले के नहीं, मोटकना भैंसिया गदहिया का, समझो? हमका कुछ नहीं बोले का है, लेकिन हमरे लड़िका से दूरी रहे बस। हाँ, रोआवत रहा है, त आई बोलकार दी त का कुछ कहि दीन का तुम्हरे लड़िका का? हैं? वैसे बड़कई जिज्जी हइया है, मिनहा करित है कि नटनिया के लड़िकवा लगे ना जा, दैनिया के, लेकिन हमरे बड़कई जिज्जी नहीं मनती। अरे बहिनी, नहीं का, का कुछ हम कहि नाई दिहन है लड़िका के, अन हम कहि दियाबे बहिनी कुछ, जाना तना तुम डेरावा करतू हो। हाँ, नाही त बस किंचब बोलकार दिहन बहिनी, रोआवत रहा खटिया पे परा, अना त नाई देखे रहि गए, त बोलकार दिहन। आ काहे के बोलकार दिहू? आ बोलकार दी त बोलकार दी, कहत हमार बेटवा, हमार बेटवा, तुम्हार केस बेटवा है मोटकना, तुम्हार केस बेटवा, तुम्हारे त बिटिया पैदा भरी का जुरते खाई लिहू है, हाँ नाही त आए ना हमरे बेटवा के किनारे। का बताई बहिनी होरी, हमरे बड़कई जिज्जी कसम दिहे हन, नहीं तब इनका आज नाई का हम बताइत कि ई बेटवा की का आए, बिटिया खिकरे पैदा भय रही है, क्या खाए लिहिस ओका, हाँ नाही तो। लेकिन हमरे बड़कई जिज्जी ना बहुत नीक बनत है बहिनी, बहुत नीक बनत है। अब सबके सुना करिहैं ऐसे ताना बोली, लेकिन इनके मुँह से बक्कुर ना निकरी। आहा, कि कहि दिए, "ई बेटवा हमार आए।" जाने, उ तो कहा बहिनी अच्छा है कि बड़े जने रहे हुआ साथे, और कुल बड़े जने के सामानवै भवा है। कहियो बात आई तो बड़े जने ई बतिया मनिहैं तो कि ई बेटवा मोटका का आए, नहीं तो बहिनी के मनबे करना हमरी बाती को विश्वास करत, अन बड़कई जिज्जी के बाती विश्वास करत। हाँ, नहीं तो। चला बड़कई जिज्जी, चला हियाँ से। रोआवे गावे दिन करे इनके लड़िका का कौन जरूरत है आवत ही इनके लड़िका के लगे? हैं? कौन जरूरत है बोलकारे आवे, चली आवत ही है। चला बाबू। अपने लड़िका बहिनी कैसे देखी कि रोआवत है परा खटिया पे अकेले। वह निखरारे बहिनी ओलारे हैं, जान पाते इनके होबे न करे। अरे मोरी मैया हो, बताओ अपने लड़िको का हम बोल ललकारि नहीं सकित बहिनी, खेलाए नहीं सकित है। बताओ लाल, हम का करी बहिनी? यहाँ जब किंचा भ डोली जाई करे लगसी, त टे, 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 टे लगाई देई। ई नाही त लगे आए के बैठ जाबे, अब जब बैठ जाब खटियावा पे, त एकर रोब बंद होई जाई। आ नहीं त टे, टे लगाई दियत है। जौन है, बहिरा भीतर जाब दुश्वार कई दिहिस ई लरिका। है नाही त। मोटका ना किंचा भ रोब सुनत है, बस तुरंते दौड़ लेती हैं। हमार बेटवा, हमार लाल, जुरते करे लागती हैं। आपन बेटवा बनावा चाहती हमरे बेटवा का, लेकिन मोटका का नहीं पता है कि हमरे आगे कोई चले ना। है नाही त बेटवा होई गया, देखियो किस तानाशाही आपन चलाइत है हम। ए बूढ़ा, का किंचा तो लरिका नहीं पकड़ सकतू? हैं? बैठिन रहती है हरदम में, किंचा लरिका नहीं ले पावती, देखत है दिन भर आवे करत ही लरिका, टे टे हरदम लगाए रहत का जनी काव। अरे तो दुलहिन भुखान उखान हुआ तो का दूध उध दे दियो जाए, पियाई दियो आपन। हाँ नाही तो का हरदम लिहे बैठा रहे, वह आदत परी जाई ओकर फिर। तो दे दिया दूध बूढ़ा, सीसी धरी है धोआवे खातिर। मोटका से कहेन किंचा गरमा के पानी दे दिया, दूधवा सीसिया में दे दिया, पियाई दिए। लेकिन मजाल है मोटकी सुन लिए। हैं, बताओ हम लरिका संभारी आपन कि चली घर का टहल करी चल के। रहि जा, बलाइत है मोटका का, अब इनका बताइत है आज नानी कहूँ का। हैं, नाही तो मोटकी, ए मोटकी, मोटकी। जाई देखी जाए का जनी का बूढ़ा चिल्लाए डारत हैं, का गोहरावत हैं। वो एक दाई में सुन लिया है, हैं? मोटका ना एक दाई में सुन लिया है बूढ़ा। ए बड़कई जिज्जी, तुम बैठा, तुम ना कहूँ जइहे देखे, हम जाए तो देखी तो का गोहरावती हैं बूढ़ा आज। का बा बूढ़ा, का मान नट्टी चीरे डारत हियो? देखियो, देखी बूढ़ा, गोहराए तो मोटका का रहा, पहुँचे उनके चलाइन। हाँ, नाही तो। हम तो मोटका के बलावत रहेन घुंघटरिया, तुम का करे का आयु है? तुम्हार हियाँ कौनो काम नहीं है, ठीक है? जा पहले मोटकी के पठाओ तो। हमसे कौनो काम हो बूढ़ा बताई दियो, बड़कई जिज्जी त नाई है हियाँ, चाहे जौन होई जाई, ठीक है? कौन काम है उका बताओ हमसे। का तुमका पंचन का सुनात नहीं है? अत्ती देर से लरिकवा रोआवत है, त जौन हवा तुम पंचे का दूध नहीं दे सकती हो, आय? किंचा गुनगुना कई का दूध, सीसी धोए के बढ़िया गरम पानी से, निरमा डारी के किंचा भाई, और वही बढ़िया दूध ले चीनी डार दिहो हल्का सा। ओहो, त बेटौना क माई का करती हैं? उनके हाथे मेहंदी वेहंदी लाग है का? धोते नहीं जाए आपन सीसी धोआवे, दूध गरमावे, आ जौन मन कहे तौन करे, काहे बेटौना रोआवत है इनके? हैं? अब बड़कई जिज्जी कैसे दूध दे देती बूढ़ा? वस तो बड़कई जिज्जी इनके लड़का छू नहीं सकती, इनके लड़का को कर नहीं सकती, बोलकारी नहीं सकती। आ यस जौन हवा इनके लड़का का जौन दूध दे दी है, तो इनके लड़का के नजर ही ना लागी जाई। बड़ी आई हैं, इनके लड़का के कौन नौकर लाग का, कि इनके कौन नौकर लाग हवे? लिहे सुअरी के थूथुन यस मुँह। चली है बड़ी आई है, ये सोचत ही सब इनके कहाँ करे अब जौन है बेटवा ये पैदा करी है आज नोखिया के। है नहीं तो जाती नहीं, ले लिए जाए के आपन धरा सीसी नलिया पर नल के लगा पर जाए धोआवे धावे, जौन मन कहे तौन करे। आ एक बात और सुन लिया बूढ़ा कानी खोली के, अब खाना बनावे ओसरी लागी, ये बनइहे खाना, लड़कवा होई गे 1.5 साल के, ठीक है? तो अब उ जौन है कुआरम लइके बैठे बसर नाई होए, आ ना बनइहे चुनइहे ना करिहे ना, तो यक्को जून खाए के न दियब, यह बताए दीत है। पहुड़ा किंचा बेटवा तैन का आज हम बताइन देई। का कहियो है? टहल हम करे जाबे, हैं? हमरे छोट भरे के लड़िका भी 1.5 साल के हमार बेटवा भय है। आ चली हम घर के टहल करी चले। तुमका पंचन का मोटका बझनियो का हम लीलउबे बैठाई के, ई बताई दियो। हाँ, त कौनो नोखे में तुम्हरन लड़िका नहीं भवा है, ठीक है? तुम ना को बैठा के लीलाए पाई त का तुमका को बैठा के लीलाए पाई का? आ काहे गोहराउतु हो बड़कई जिज्जी के हमरे, हैं? खाना पानी आपन बनाई लियो, लई लियो, खाई लियो। लड़िका के दूध पियावे के त आपन काहे नहीं लेते जाए, धोए धाए सीसी आपन दे दे दूध भर के पियल तोहार लड़िका। आ काहे हमरे बड़कई जिज्जी आवे दिए खातिर बताई दियो। देखत ह बूढ़ा, देखत ह कौन मेर बोलती है ये, हैं? ये बहुत ज्यादा बोले लागी हैं। मझिलकी इतना नहीं कोई के बीच में आवत, ये दन्न से दौड़ी लिया थी मोटका के आगे बोले खातिर। अब इनका दे दे दो तीन हाथ, तो भूल धै लिए। हाँ, तुम मार लिया है हमका, हम मार खाई लिया बे, चुपाई मार के बैठी जाबे, हम तो तुमका मारी न पउबे। तुम हमरे दुई मरी है थपरा, तो हम तुम्हरे जौन है धई दियाब लातन से, एक आठ लात धई दियाब, कचर दियाब, बस होई जाबू दुरुस्त अब्बे, जौन हम नहीं चाहित है करे का, समझियो? अब बूढ़ा एक बात और तुम कान खोल के सुन ले बुढ़ियो, बैठे बैठे आर्डर न दीन करो, गोहरावा न करो, ठीक है? अगर सुख से तुमका दुई रोटी खाए के है, तो शांति से बैठी रहा करो, हमरे पंचन के बीचे में न बोला करो। अरे दूधे कहीं रहते तुम इनका कह देते कि जाए तुम ले आओ जाए आपन लड़के के दूध, काहे जौन हवा मोटका गोहरावत हो, हैं? काहे गोहरावत रही हो? वो तो लड़िका छुई लिया है, इनके लड़िका के बोलकार दिया है, तो इनके लड़िका कुछ होई जाई, नजर लाग जाई, टोना लाग जाई। वो दूध दे दिया है, तो नजर टोना ना लाग लागी, हैं? नट्टिन कहूँ कहे, जब से ई आए तब से बोलत बोलत हमार मुँह पिराए लागत है बहिनी से। हे, नहीं तब बड़कई जिज्जी हमरे जनती ना, तो वो तो है बौदा बौरही दौरी लेती अपन बेटवा के मुँहे, दौड़ लेती दूध दही दिए खातिर। है नहीं तो इनका कुछ ज्यादा ही होत है, कुछ ज्यादा ही बढ़ गई हमें। हाँ, नहीं तो मना कहत है, कहियो कचरी देई, लेकिन जानी थे बहिनी, हम एक ठो मारब, तो ई बड़ी डाइन मेहरारू है, आ इके साथे मझली भिड़ जाई, आ के जाने मोटकी भिड़ जाए बहिनी, तो हम अकेले निबुक न पउबे। ई का भौजी, वहरिया न खड़ी मुँह कइ के खड़ी है, ये लड़िकवा रोआवत खटिया बैठाई दिहु है, आ वहरिया न का लखे डारत है? आई गई इनसे कहि दे कोढ़नियों से, जा जन हमरे लड़िका सीसी धोए के दूध किंचा भरी लावे। हे नाही तो। अरे बच्ची, कुछ नहीं, देखत तुम्हार भतीजवा कतनी देर से मारे रोए डारत हवे, भूख के मारा। हे बच्ची, वही नल पे किंचा सीसी रखा रहत है भतीजवा का दूधे वाली, किंचा धोए लो तो बहिनी, पनिया गरमा किंचा सरफ डारी के धोए लो, जौन हवे दूध ले आओ जाए के तो। का कहे भौजी, हम अपने लड़का के दूध दियबा न करी, कहूँ छोटकी भौजी दियत है, कहूँ मझिलकी भौजी दियत है, आ कहूँ बड़कई भौजी दे देती हमें, तो हम तुम्हरे लड़का के जाबे दूध लावे, हैं? काहे? निया के चार लिया जुनी तो बड़ा भारी मुँह बाय दिए तू हो, हमका ई चाही, हमका ऊ चाही, आ एक दाईं दूध कहि दिहन दिए खातिर तब मरी मिटती है, हैं? तुम्हरे नहीं होते कि लो लाइके दे दी दूधवा। ए, 100 रुपया दे दियो, मार धई का करियरे गरुआई गयन है हम। धरत उठावत तो बनते नहीं, तन चली तुम्हरे लड़का गुलामी करबे हम। ए, नहीं तो बड़ी आई हैं। इनके लड़का के हम गुलामी करबे। 100 रुपया दे दिहन काजल लगवाई। आज के जमाना में 100 रुपया का जनी को दियात है। 100 रुपया माने कुछ नहीं होत है, समझियो? बड़ी आई निया चार वाली। बहुत तुम्हरे हइये बाई। अपने औकतिया में रहि के बोला करो। बहुत नहीं लदाई दिहु है हमका, ठीक है? सबका दिमाग खराब हुआ चला जात। कौन करे हमरे लइका खातिर, हम अपने बेटौना के ले अउबे, दूध दे देबे पी ले। हे नाही त, आ यह भवानी काटा दाँव साधे रहत, टें टें हरदम लगाए रहत। का रे छोटकी, काहे बूढ़ा गोहरावत रही? अप्पा जब बहिनी बताइ द्याबै ना, त जुड़ते दौरी जइहैं ये हमारा बतउबे न करबै। अरे कुछ नहीं बड़कई जिज्जी, वैसे गोहरावत रही कि खाना पानी का बने ओने, वह बात करती रही और कुछ नहीं, गोहरावत ओहरावती रही। ए बड़कई जिज्जी, काहे नहीं बता देतू नइका से कि तुम्हार बेटवा उनका ना आए? का भा रे मझली? कुछ कही तो नाई बहिनी? जौन है तुमका तो हम बताइ दीत, हम डेरावे करित है। का तुम्हारे कौनो बतिया हजम तो हुआ तो नहीं हवे? हाँ नहीं तो कही तो नाई है कुछ? नाही बड़कई जिज्जी, कहेन त कुछ नाही है, लेकिन हमरे त कहियो रिस लागी त हम कहियो द्याबे, ठीक है? हम फिर असम कसम ना कुछ सोचबे, बताए दीत है। हे नाही त, अरे दादा, जौन मेर बोलती हमें, जौन मेर हरदम सुनौती हैं, हम बहारत रहिन दुआरा, वो बैठी हैं अपने बेटौना के लइके, मार सुनाए डारती, उल्टा सीधा तुमका बोले डारती रही हैं। कहबे त रहिन हमें कि जौन हवा तुम आपन पहिले देख ली, तुम्हरे साथे का भवा है। वो हमरे बड़कई जिज्जी के मेहरबानी है जौन तुम आज माई बनी बैठी है। हाँ नाही तो। अरे मझिलकई जिज्जी, तुमका पता नहीं का बड़कई जिज्जी आपन कसम दिहिन है, उनका कसम तुम तूर दिया है का? वैसे बोला का हमका पंचन का देख के, हमका देख के तौरे टेढ़ बोला थे जरी जात है, लेकिन हम तो कुछ नहीं बोले जाइत है। हाँ नाही तो कौन जरूरत है, जौन जीजी पे जाना जाता है, ऊपर कौन जरूरत बिना मतलब के बोले का? का रे मझली, देखबे करत ह बहिनी, हम तो लड़कवा के बोलकारियो नाई सकित है। हाँ, नाही तो हम तो सोचन कि नहीं कि आपन दिन करे हम तेल बुकवा करा करत तो किंचा हमहू अपने कोरा में ले लिया, अपने लड़का खिला लिया बे। 1.5 साल के होई गए बहिनी, ऐसे दूरी से लखत लखत 1.5 साल होई गए है। कहूँ एक्को दाईं दियत ही खिलावा करे के, बोल करे नाई देती बहिनी, चाहे रुआवा करे चाहे जौन कीन करे। अरे हमार बहिनी है, एक दिन देखेन ऐसे खटिया पर रुआवत रहा, हमार करियजा निकरी के करियजा। का करी बहिनी, निखर हरे वैसे वलारे रही है नहीं की। एक मारा हम कहन रहे बड़कई जिज्जी कि बड़े जने जात हैं बाहर नौकरी पे, और कहि दियो कि इका बताई दिए, आपन तुम्हारे लड़का तुम्हारे हवाले करवाए दिए, समझे? लेकिन नहीं तुम मानी हइये नहीं हमार बतिया। अब बैठी रहो आपन दूरिन से, देखा सुनो का किन जा सकत है। हाँ नहीं तो। हे मझली, जब हमका ओका बतवहिन काहे को हुवत, नइका का तकलीफ है दिए के हुवत बहिनी, त काहे का हम ई मेर करबे करित, काहे का हम आपन लड़िका उनका दई देइत, जौन है बहिनी। हाँ, नाही त हमका बतावे काहे का नहीं है, लेकिन हमार मतलब जैसे कि नाही उ बाटे त खिलाए त सकबे करित है ना, देखबे करत बहिनी, दूरिन से देख के रहि जाइत है। त बड़कई जिज्जी, ई कब तक यह मेर चली, बताई दिया हमका, आय? तुम ओका देखे खातिर, ओका लिया खातिर, खेलावे खातिर, यहर वहर से ओकरा करत ही, रोआवा करत ही, ओकरा करत ही, आय। 1.5 साल होइ गे, बड़े जने आपन सहर कहर चला गवे कि हियाँ कुल रहबे त झंझटिए रहे आपन ओकरे। आ तुम जौन है यहर वहर देख सुन के रोआवे करत ही लड़िकवा का। हैं, तो का मतलब है यही मेर जिंदगी जिए से? ओसे अच्छा बताइ दिया, आपन कहि दियो। नाहीं रे मझली, कब्बो बहिनी भूलियो के ना कहती जायो, कब्बो ना कहो बहिनी, हमरी बतिया को विश्वासै करबै करे, बताइ दियो हमका, को विश्वास करी। अबहीं रहे दे बड़कई जिज्जी, लेकिन हमार त मन कहत अब की जो बड़े जने आवे नौकरी पर से, त उनसे कहि दियो, कही कि जौन है आपन ई लड़िकवा के बात तुमका देवाई दिए, समझियो? आ यह मेर रोज रोज घुट घुट जे आपन बेइज्जती कराओ, बाझिन ठाठिन कही जाओ, त उससे तो अच्छा है कि आपन लड़िका अपने लगे राखो। हाँ बड़कई जिज्जी, ओकरे लिए ना त हम तक कहि दिया, बताइ दिया, अब मझिल नइका टइका जौन बहुत बनती हमें, हम उनका बताइ दिया, फिर उनका हम दुरुत्तै कहि दिया। का करी बहिनी, देवरनिया हमार बहुत परेशान होती हमें देखि के, लेकिन बहिनी हम चाहित नहीं कि ओका न तकलीफ हुए बहिनी। हाँ नाहीं तो नहीं बेचारी टूट जाई एकदम से, लेकिन हमें देवरनियन पर भरोसा नाहीं है, ये सब हमका ज्यादा तकलीफ में देखिहैं बहिनी तो कहूँ डरिहैं। हम दूरिन से देखि के बहिनी संतोष कइ लीत है, हाँ नाहीं तो का करी।